15 अगस्त की हार्दिक शुभकामनाएं। बच्चों की भविष्य की उज्ज्वल कामना करता हूँ। जय हिंद, जय भारत। अब मैं बुलाना चाहता हूँ घंटोरो बेटा को, जो कि आएँ, अपना कलाकारी दिखाएँ यहाँ। माता जी नमस्ते। अरे विद्वान, थुतला, थुतला। चलो, घंटोले जी आए हैं, अपना कलाकारी दिखाएंगे, जो है डांस प्रोग्राम इनका। तो यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली। ताली बेटा, ताली। छिलीमान महोदय जी। बेटा, आप जाइए। अब बुलाना चाहता हूँ ढकेलू बेटा, आइए। रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला। गुरुजी नमस्ते। अरे बेटवा, अरे, ई का हुआ है? गुरुजी नमस्ते करत रहे। हाँ, अच्छा, ठीक, ठीक। ऐसे कीन जात है? अरे गुरुजी, ऐसे पकड़ा जात है। खड़ा हुआ। तो बेटा ढकेलू, शायरी सुनाइए। मास्टर जी, वो शायरी नहीं आती है। तो? तो एक डायलॉग सुना दें? सुनाओ। ठीक है मास्टर जी। ढकेलू के लिए तालियां। छिलीमान मेंदला जी। अरे बेटवा, यही पढ़ावत रहे ना? अरे गुरुजी, यही में से लिखा है। का बा गुरुजी? 5 दिन से प्लास्टिक कलावत ही। घंटोलो क पता है। घंटोलो, इधर आओ। गुरुजी, इतना दिन से याद करत रहे। अबे तो। बैगन। मास्टर जी, ई जौन एक कहा था हमका आवत है, ढकेलू के ना होते, ई जौन आ गले घूमत है। अच्छा? हाँ। चल, चल, ढकेलू बेटा, बैठ, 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 बैठ। वो ओका में जो हम बोलब। का? वो ढकेलू जौन बोले, उनका आज ना हम बोली। अच्छा, ठीक। चलो। चल। दे, हमका अच्छा, इसे दो। हमका दे। ले। श्रीमान महोदय जी, मास्टर जी, हमका ना आता। भुला गए। का बेटवा घंटोले, का करे? ओकत कहे अउबा ना करत। गुरुजी, आवत रहा, भुला गए। मास्टर जी, लड्डू ये नहीं दे पा? मिले बेटवा, मिले, मिले, मिले। गुरुजी, गुरुजी।